जुगुर छल्ला बहिनी, सुने ना है तोहरे मौसी के यहाँ डाका परि गए हो। जाओ फेरू क माई, डाका नाई परा है। डाका परे का मतलब जानत हियो, जे सामने आए तेका ढाई से दाग दियत है दादा। डाका वाका नाई परा है, चोरी करिस सेन्ह काटि का। हे रे मोरे दादा, सेन्ह काटि का। अब तो कुल लूटि लइ गए हो। तो बिटिया जुआन ही तोहरे मौसी का। चारों अबहिन बियाह करे पाए ना गवन। अरे तो का भा, हम हई नाई, हम हो हमार अम्मा मिलके कइ देब ओकर बियाह, केतना लागी। ओहो फेरू क माई, एक चीज देखी त तहार बरवा नाई पाकत है। अरे तो तोहरे अम्मा का बरवा कहाँ पाका, तोहरे अम्मा के समौरिया होई। हमरे अम्मा के दौतरिया हो। और का, वही सलिया में तोहरे अम्मा बेकार ही हम हूँ। ए, कानी का यहाँ रह रहे गन्हात है गलिया में। अरे नाई गन्हात हो फेरू क माई। ये दादा, कबो कबो बयरिया बहत है तो नकिया में घुसरी जात है। अरे वह कौनवा गोबर गांजा है, वह कुल गन्हात है। ई गलिया बड़ा साफ है, यहाँ के बाहरे भीतर नाई बैठे पावत, हम देखा करी थे, रखावा करी थे। तोहरे कै लड़िकवे हैं हो बहिनी? अरे दादा, कै ठू है, एक ठू है और कै ठू। बेटहना हुए बहिनी कि बिटिहनी? है नाई जानत ही गाँव में रह के कि हमरे कै लड़िके हैं, कै नाई, बिटिहनी हुए बिटिया। अरे घर तनिक दूरी है ना, वहरियन के खबरिया नाई जान मिलत। अब तोहरे भावा दुम्मन का बियाह होइ जाए और नाती नतनी खेलावत तहार महतारी। ये तो तुहू अपने बेटवा का फेरुआ का बियाहवा कइ दियो, नाती नतनी खेलाओ। कहाँ कइ दी, बर देखुआ देखुआ तब ना कइ दी, कौनो बिटिया हुए कि चाहे जहाँ हेर दी कइ दी, बेटवा हुए अगुआरे परत है बर देखुआ, मरत है उते नहीं है को। ई गाँव ऐसा है, ये है, यहाँ जो बर देखुआ आइ जाए तो सरहदवे पर केउ ना केउ भाजी पार देत है। देखत नाई हो फेरू क माई, सुखे भैया बुढ़ाई गए रहे आधा। ये तो सुखे पचासन साल के होइ गए है तब बियाह भा है। नहीं दादा, 50 का नाई है, 50 में 2 साल कम, 2 साल और बीती तब 50 का होइहैं। ये बहिनी, कैसे तहार हथवा गोरहर है, मुँह तनिक करिया? ये नाई, हथवा गोरहर है तो हथवा से मुँह मिला के देखो, हमार मुँह तनिक तनिक हथवा एतना गोरहर है। अरे एक ठो क्रीम रहा, मुँह में कम सूट करा, हथवा में ज्यादा। ये बहिनी, हथवा में क्रीम लागत हो? हाँ, हथवा में क्रीम लागत है, मुँह में पोती ले हथवा में। क्रीमिया, क्रीमिया करी, जौने करती आही तौन बात करही नहीं पाई था। बहिनी, कुछ बोली है? बोला तो चाही तो बोला, कहाँ देती हूँ? ये बहिनी, जुगुर छल्ला, ई सड़िया वड़िया में फलवा कैसे लागत है हो? हम तो जनबे नहीं कर, हमरो मन कहत है कि फल लगावल साड़ी पहनी, बाकिर तो हमरे गुने ढंगा नहीं है। हाँ, अब यह पॉइंट मिला। एक दाईं बहिनी सड़िया में फलवा लगान तो उल्टे लगाइ दिहे रहन हो, जब सड़िया पहिने नी तो फलवा देखाए बाहरवा से। ये तो फेरू क माई अपने बेटवा बियाहवा कै ना देती, पतोह लइया साड़ी फाल लगावे तो हरिया। ये जाने हमरे ही घटाई जाना गुण ढंग रहे वनहू के। ई तो हइये है, सही बात है, कौन पता कि गुण ढंग रहे कि ना रहे। अरे फेरू क माई, नाई जानत हियो, अरे हमरे मौसी के बिटियावा इतना बढ़िया साड़ी में फाल वाला लगाइ लेथी। और ब्लाउज, अरे जौन ब्लाउज तू पहिने हियो, ओका सुई डोरा लइके हथवे से सी डारथी, बड़ा बढ़िया बढ़िया डिजाइन। अरे ओकरे बड़ा हियारी है। अरे इतना ही नाई, चवामीन अवामीन इतना बढ़िया बनाए डारती बा कि काव कहे। ये खाना पानी बनावे के बड़ा बढ़िया गुण है ओकरे। अरे कलिया हमरे बूढ़ा हमरे लगे फोन करिया रही, कहीं श्राद्ध ठानत है, चली अपने बूढ़ी बूढ़ा का श्राद्ध करिया हमरे बूढ़ा ई। और तवन ई बगलिया तनिक भर बोलिस, हमरे बूढ़ा कहीं दादा बड़ी गुनी ढंगी बिटिया देखाती बा, लई आयो, वहू का कराए धराई दी काम, हम जल्दी जल्दी होई जाई। सही हो बहिनी, फोनवा पर बोलिया सुनि के तहार बूढ़ा जान गई कि तोहरे मौसी का बिटिया बड़ी गुनी बा। देखो मने हमरे बूढ़ा तनी होशियार, तनी पारखी बाटी, बोलिए से जानी जाती मनई के गुण ढंग है कि नाई। ये तो देख जेकर किस्मतिया होई ते पाई तोहरे मौसी के बिटिया के पतोह बनाए। बहिनी, अरे सुनो, ई ना हो तो हमरे ई फेरुए से कराई देती अपने मौसी के बिटिया का बियाहवा। आखिर उनका माई दादा इतना दयू लयू नाई पइहे, चोरी चवारी होई का? वह तो हम चाहत रहन। अच्छा ठीक है, तो अपने मौसी मौसा से पूछ लिए एक दाई। बिटिया कहूँ देखा देती बहिनी, करिया ही कि गोरहर, तनी देख ली। ओ का बिटियावा के देखबू, हमसे 100 गुना गोरहरी बाय। जैसे तू गोरहरी हो फेरू क माई, ऐसे हमार बहिनी है, तुहू से उज्जरी बाय। बहिनी पूछो अपने मौसी मौसा से। आ पूछे का मौसी मौसा से, हमरा ही लोग के ऊपर थोपे हैं, कुछ है वह है ये नहीं, धनवन उतना नहीं है। जैसा पूछे बस खाली वैसे परमिशन ले लेबे कि तनिक उनका बिटिया हो तो पूछब जरूरी है, नहीं तो उनके लोग तो हमरे लोग का सौंपिन दिहे हैं कि बहिनी कहूँ कह दो पहुँची बियाहवा, नहीं औकात है। फेरू तोहरे कुछ करत धरत है कि मने वैसा है? झूठ नाई बोला बहिनी, अभी कुछ नाई करत धरत है, बियाह गवन होइ जाई तो जिम्मेदारी समझे लगिहैं, कमाए धमाए लगिहैं। ठीक है, नाई करत है, ना झोवा भर दहेज मांगती हूँ। फेरू क माई देखियो, बाती बाती में तोहे देखेन तो बैठ गन। अरे दादा, हम धरे उठावे के बा, बिहान जाए के नाई है। फेरू तोहरे मने हजुनिया होइहैं घरा? घर ही रहत है से गौवा में घूमा टहरा करत है, कहाँ जइहैं? हम चाहत है धरे उठावे ना, अब अपने अम्मा का भेज देबे, तनी भर फेरू का देखाई दिहो, तब कुछ बात आगे बढ़े। काहे से अभी हमार अम्मा तोहरे फेरू का देखले नाई बाय। हम कहन मने त फेरुए का नाई देखे बाटे अम्मा, तो कहती बहिनी नाई हुआ सह सकलिया। अब हरिया कहाँ जात है तोहरे फेरू वरू? ये देख ले हमार बेटवा कौनो काना नाई है, हट्ठा कट्ठा है, लेकिन तो अपने मौसी के बिटिया का बहिनी हमें देखाई दियो। ये तो अभी अपने ससुरे जात है और सथवे पुहटियो जाए कहती बा हमरे मौसी बिटिया हो, तो लौट आई बाहर से तो तुहे देखाई दिया फेरू क माई। हम तो सोची था ना फेरू क माई कि हमरे अम्मा आवे तनी देख ले फेरू का, ओकरे बाद ना हो लड़की लड़का का देखाई सुनाई कह दे, बातचीत मिलवाई दे आपस में। आपस में मिलवाई देबू, दोनों बातचीत कर ली है लड़का लड़की तो ज्यादा अच्छा रही। फिर तो सुनो फेरू क माई, अभी केहू से हल्ला वल्ला ना करियो जब तक तय तुआम नाई होई जाता, ठीक है? सब नाई करब बहिनी, बिना बियाह भए डुग्गी पीटब पहिले। हाँ, नाहीं तो ना हुआ, हुआ तो हमार पेटवा काना होइ जाए। हाँ, तो है तब।